अरे नाही बच्ची, चलत हई खेते कवारी, जाई रिंची घूम आई। बिटिया का कहथिन मुरई बैठाए है, यह जान ले खुरवैया वाले मनइन के ना पूछो ना, एकदम धुआं लगाए हैं, मार एकदम गोड़ डारत है बहिनी। काल सींचे रहे हो, वह जाई हम कहें जाई तंची घूम आई, ना पता चले खेते में हल हल एकदम कान डारे रहे। चना बैठाई बारी है, जान ले बहिनी, खोटैया खवैया वालन का कमी नाई है। इहो नाई देखिहैं कि मने सींचा बा, पाता बा, नुकसान होए, का होए, का न होए, खइहैं बहिनी मेड़े कारी यारी एकदम छिछिक लेदर कइ दिहैं हग हग के। ई त सही कहत यहाँ काकी, ऐसे हमहू अब की इहे जान लिया, अपने मनसेधू कहे माई के हमार काकी बैठाए दिहे, मूंगफली बोए दिहे है, इहे जान लिया। अबहिन घरे एक रित्ती नाई आए बाटे, अब देखा तो जौने मेड़ब देख ला तौने मेड़ब खुदिया मचा है, इहे जान लिया। एक दाइन तो इतना गुस्सा लाग जात है ना, इहे मौका लगाए दी आग, एक बार साफ होई जाए। तब को कही तो इतना मेहनत करे ही, इतना करे ही, जौने मिल जाए उहे ठीक है। का करबू बहिनी, ये भतार काटिन जौने के आटा त जुरत नाई ना, वह दूसरन के मन चोरी कई कई के खाए मांगत हिन। बैठा काकी, चाय पी लिया तो चला हमहू चलब खेतवा करिया। नहीं बच्ची, बैठाओ ना, चली देखि आई, तंची घूम टहरी आई, ठंडी बहुत हुअत है। ठंडी हुअत है काकी। हाँ बच्ची, जाई घूम आई, रिंची देखि आई। हमरे दुलहिन कहिन अम्मा धनिया के पाती खोंटे लिहे चली आऊ, अब फरा वरा बनवैया है, तो हम कहे ठीक बा, दाल वाल भिगाए हैं। हम कहे अब कहन जाई खोंट ले आई बहिनी, धई दी अपन जब मन कहे तब बनइहैं चनइहैं, ई ना कहे कराए कौनो चीजिया कही तो राती ना बैठी रहत ही। नहीं, नहीं, सही है अम्मा, सही है। कम से कम घूमो टहरो ना, तो चुंगड़ा नहीं लागत देही में। ये ठंडी में, ये उम्र में ना बहुत चुंगड़ा लागत है। हमरे अम्मा वहाँ ऐसे खुदुर, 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 खुदुर करते रहत ही, हरदम डोला करत ही। कही थी, "अम्मा आराम कर लिया करो, बैठ जाया करो, तनी सेक सांक लिया करो हाथ गोड़।" तो कही, "ए बहिनी, बैठे से अच्छा बा नहीं, खुदुर, खुदुर हम करा करी थी, हमका गर्माहट मिला करत है। अब बैठ जाई तो हम गांठी सुट नहीं पाई थी।" का करी बच्चा, अब उमरिये हुअत है, का करी? नहीं, सही है काकी, चला फिरा करो। ए बच्ची, सलोनी ले आओ चाहिए। ए काकी, यहाँ काकी के ताई ले आओ। ए बच्ची, चाय वाय ना मंगाओ, हम चलत हई बच्चा, तू पियो चाय वाय। तो चलो काकी, हम होते हैं। ए बच्ची, एक कप हम लेके आए। मम्मी लियो चाहिए, अकतानी यहाँ एकदम से। बच्ची का करी, अकतान ना रही। देखा हो, देखा चश्मा काकी उठ के गई खेत देखे आपन। अब बच्ची देखत यहाँ कितना आपन मूंगफली सगरो यहाँ हर मनई खाए डारता है, ओका देखा बहुत जरूरी है बच्ची, यही खातिर अकतान है। तो बना लियो अपन, खा लियो दो रोटी, जाओ स्कूल चली जाओ। बर्तन वर्तन माजे झंझट में ना रहू, हम आई त माजब धोओ। करी मम्मी, हम सोची थे माज वाज लिया करी ताकि तोका ज्यादा काम ना करे के रहा करे। हाँ? बहुत संस्कारी हमार बिटिया है, बहुत संस्कारी है। जब से हमार बच्ची सलोनी तनी जानकार भई ना, तब से यह जान लिया हमका काम बूत से बहुत आराम मिला है। घर के सब काम हमार बच्चा कइ लेथिन, चाय पानी नाश्ता, केहू आए गवा नाता बाता देखब सुनब, पढ़ाई लिखाई, माजब धोब, सब काम हमार बच्ची कइ लेथिन। बस भगवान के कृपा से केहू इनके जोगे लड़िका मिल जाए बढ़िया, सुशील सभ्यतादार, तो हमहू जल्दी हाथ पीला कइ के गंगा नहाइत। बहिनी भैया बाबू लोगे, आप सबही के नजर में अगर कहू लड़का नीक सुख होए तो बतावत जाया, हैं, अपने बच्ची सलोनी के ताइन। नहीं मम्मी, अबहिन हम शादी वादी ना करब, अबहिन हम यहीं रहब घरे। भैया वैया का सबका देखब सुनब, जब बड़ा होइ जाई हम नौकरी वोकरी करे लागब पढ़ लिख के, तब हम शादी करब। नहीं तोहार के देखभाल करे, सब काम तो इनका करे के पड़े, तब तो कमजोर होइ जाबू मम्मी। हमार बच्चा, इतना हमरे बारे में ना सोचा करा बिटिया, बिटिया तो पराई धन होथिन। नहीं मम्मी, जब भैया बड़ा होइ जाई, भैया के शादी कइ दू, भाभी आए जइहें, तब हम आपन शादी करब, ताकि भाभी काम वाम करें कुछ, तब हम दूसरे के घरे जाबे। अच्छा मम्मी, हम जाते ही जल्दी से रोटी बना ली, ताकि हम तैयार होइ जाई स्कूल खातिर। जा हमार बिटिया, जा। बेटियां तो विधाता का वरदान है, जन्म लेने से इनको नहीं रोकिए। बेटियां तो विधाता का वरदान है, जन्म लेने से इनको नहीं रोकिए। बेटियां के बिना वंश चलता नहीं, फलता फूलता और फैलता नहीं। घर की रोशनी है आंगन की तुलसी बेटियां, जन्म लेने से इनको नहीं रोकिए। दो दो घर को रोशन करें बेटियां, जन्म लेने से इनको नहीं रोकिए। बहिनी लोगे, ऐसन गीत हम काहे गावत हई, आपो सबही जाने लिए। बहिनी, इहे जान लो, जब हमार सलोनी रही है ना, हमार बूढ़ा हमका बहुत सतावत रही है, बहुत सतावत रही हमार बूढ़ा। इहे कहा दवाई खाए लियो, लड़की आटे, एका ना लेके आओ, हमरे बेटवा केस होए, वस होए, कहाँ से करे धरे बियाह गौन। लेकिन हम एक ना माने हैं, हमरे हाथे में ले दवाई दे दिए रही, लेकिन हम खायो ना है। आज इहे सोची थी अगर खाए ले होइत, हमार सलोनी ना रहती। इतना हमका सुख दिए थी हमार बच्चा, जब से जानकार भइन, इतना तो औलाद नहीं देइहैं। आ हियाँ सुख हमका देत हैं, कल का शादी ब्याह हो जाए, सास ससुर का सुख देइहैं। हमार सलोनी कितना सभ्यतादारी है, कितनी संस्कार बिटिया है। आज इहे सोची थी, आपो सब कहा थी कि भैया बाबू बहिनी लोग के गोड़ धई के कहा थी, हाथ जोड़ के कहा थी, इहे जान लियो कि बिटिया का आवे खातिर धरती पे कभी भी ना रोके। इहे जान लियो, केहू के बिटिया तो केहू के महतारी, केहू के चाची, केहू के चाचा, केहू के बहिन, सब कुछ बिटियन के हाथ में रहत है। आज अगर केहू के भैया केहू कह के बुलात बा तो लड़की के वजह से संतान होत है। तो भैया बाबू बहिनी लोग, आप सबही से रिक्वेस्ट बा कि बिटिया का जन्म लिए से ना रोके। केहू देखात त ना है बा खेतवा में। दखिनाही खेतवा में के निहुरा बाटे, हमका लागत बा कौनो आटे ओकर खेतवा में चरावत बाटे मूंगफलिया का कि कौनो खोदत बा। दखिनाही त चैहा पियत रही, अस नाई पहिने रही कपड़वा। ए बहिनी, ए, के हुआ हो दखिनाही खेतवा में? दखिनहा, ए दखिनहा। हमका लागत बा कौनो एकरे खेतवा में मूंगफली खोदत बा, जाई बताए दी, जाई बताए दी, बेचारी बहुत परेशान होत है। दादा सहिए कहत रही, मार एकदम उछिद्द कइ दियत है खेत। अरे मोरी मैया रे मैया, अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे दादा रे दादा, ई कुरौनी लाग बा, ई कुरौनी लाग बा दखिनाही खेते में कि पूछो ना। भतार काटी अबहीं परसों मिली रही, कहो मूंगफलिया लइके आ दो चाठी हमहू के दे दे। इहे हुअत है, पटीदार पटीदारइ हुअत हिन। मने बतावा, आलू अबहिन खोदे रहे हैं, त एक बोरिया आलू भतार काटो लइके गई मांग के कि बड़की जिज्जी हमका दइ दियो आलू। आ का कहथिन, हमरे बाय नाई गेदहरे हमार नया आलू खाए के नाई पावत हैं जिज्जी, दइ दियो। हैं, तवन लइके एक बोरिया आलू गई भरी अपने। अब का कही, मुँह से गारी निकरत है, लेकिन चार मूंगफली दिए खातिर इनके भतार काटक ना बा, एक अखैयल मूंगफली लाग बा, जौने मेड़ी देखला। सब भतार काटी काव करे दादा, या सब मूंगफली के फराई त हम नाई देखे रहे हैं। जरे जाए तेउरी से हमहू बैठाए रहे हैं, लेकिन बरी गए आग लागी गवा, एक मूंगफली के दर्शन नाई पाए रहे। का जनी काव डार के बैठाए बाटा ई भतार काटी, केहू के बतैबो नाई करत है कि ई चिजिया डार के बैठाओ भी का। मने बतावा, मनसेधू हियाँ हइये नाई बाटे, अकेल सब कई डारत अकेल। उहे एक ठी बिटिया बा, का जनी केतना टहल करत, कानी काव खाए के वका पैदा करे बा, का जनी काव खवावत है। आज तो बचे न दियब भाई, देखो एक आध बोरिया लाद के लइके जाब, आ कुरई दियब वहीं झांपा पे झुराव करे धीरे धीरे, आ भूंज भूंज खा करब। हैं। ए बच्ची सलोनी। हाँ मम्मी। हम खेते ले जात ही, और देखो अपन तैयार हो जाओ, चली जाई स्कूल, और घर वर बंद कर दो बच्ची। ठीक है मम्मी, हम घर वर बंद करके चाबी खेते के लगे दे दिया तुमका। ठीक है बच्ची, ठीक है। अरे ए बहिनी, दखिनैया रे, दखिनैया। चश्मा काकी बुलात है का भाई? अब काकी बड़ी जल्दी लौटी आओ खेतवा से। ए बहिनी, हम तो खेतवा से लौटी नहीं आए हो, जा तनी तू अपने खेतवा में चली जा बहिनी। हमका तो लागे कौनो मेहरारू वहीं तोरे खेतवा में निहुरी रही बहिनी। जाओ देखो, हम गोहराए लेकिन बोलिस नाई एक्को आखर, हम कहो का जनी है, तो एक हम कहो ला देखी बलाई कही जान दखिनैया गए बा का जनी ना। बहिनी जा देखा हो, हम केकरे बिटिया पतुआ के बोली। अब भैया कही है आजकल के सब तुरिया मुरिया करे वाली है ये यहाँ बहिनी, हम एक मारा बोले ना, जा अपन देखो। नहीं आए भतार काटी हमरे खेतवा में आए गे बाटे। इहे जान ल्यो काकी, हमार एकदम जान ल्यो ना, जीना हराम होई गे बाटे। का बैठाए का दे, लेकिन कान पकड़ते ना, आज के बाद एक कब्बो ना बैठाऊ मूंगफली, मूंगफली। निजा रपटे चली जा बहिनी। हाँ, जल्दी जल्दी उखाड़ उखाड़ के भर ली बोरा में, हैं, जब अइहें तो देखा जाई। ए, के आए हो हमरे खेतवा में? अरे मोरी मैया, ई भतार काटी कहाँ से फाट परी दादा, या बहिनो खरहू न पायो। लुकाई जाई, यहीं लुकाई जाई। यही तो देखे भतार काटी का नीली नीली साड़ी पहने रही है, कवन रही, कहाँ चली गई उछिंद काटी? आज छोड़ब न चाहे जे होए भतार काटी। हैं, का जनी चश्मा काकी झूठे कहत रही हैं, कौनो तो दाई देखात बा। के बा हो हमरे खेतवा में? अरे तो निकल जा, नहीं पकड़ पाए ना तो मक्का करम न छोड़ब, इहो जान ले। हमका लागत आवाज सुनी चली गई भतार काटी। अरे बाप रे बाप, गई भतार काटी। लाओ जल्दी जल्दी लइके भाग जाई। चोर चोरी किया, चोर पकड़ा गया, चोर मारा गया, चोर कूटा गया, चोर जेल गया। अरे बाप रे बाप, ई भतार काटी कहाँ से फिर परगट होई गे दादा। ई तो हमार सगरा इज्जतिया पानी मिलाए दे। अरे मोरी मैया रे मैया, कवन बहाना बनाई, कौनो तो जुगाड़ हेरे परे दादा, नहीं तो पूरा इज्जतिया गौवा भरे में लुटाए दे। दादा मुँह बहुत भड़भड़ई बा, गाँव बताए दी सगर चोरी करत रहे करे खेतम तो कौनो इज्जत न रह जाई हमार। अरे दादा रे दादा। का बड़की जिज्जी, तुहिन रह गए रहू हमरे खेतम चोरी करे लायक, और केहू चरावे लायक ना रह रहा है? मने तुका जितने दियब लियब हर एक चीज के हरामजादी कुतिया कमीनी कहीं की। कौन सी बड़की जिज्जी? कौन सी बड़की जिज्जी? कौन सी मतलब का? मोटका बड़की जिज्जी, बनवारी भैया के मेहरारू बड़की जिज्जी, बुढ़ौता काकी के पतुआ बड़की जिज्जी, और कौन बड़की जिज्जी? हम कौनो बड़की जिज्जी उज्जी ना है, ठीक है? तोहार बड़की जिज्जी हुइहैं तोहरे घरे के, हियाँ कौनो बड़की जिज्जी उज्जी हम ना है केहू के। पगला त ना गए हो बड़की जिज्जी, तोहार दिमाग उमाग तो ना चढ़ गए बाटे कि मूंगफलिया देख के तोहार अखिया अखिया उलट गए बाटे? इहे लागत है तोहार दिमाग चढ़ गए बाटे कि भर दखिनही खेते में इतना मूंगफली कहाँ से होई गवा बाटे, इतना मूंगफली कहाँ से, कैसे लगाई ली, कैसे पाई गए, इतना बेचे तो कितना धन दौलत करे होई जाई, तोहार आँखें उलट गए हैं। हट, हरामखोर कुतिया कमीनी कहीं की, चंडाल कहीं की। तुम्हारी मूंगफली देख के हमको क्या पड़ी है? तुम्हारी मूंगफली, ऐसे ऐसे मूंगफली तो बहुत देखे हैं, बहुत देखे हैं। और ज्यादा ऐसे बोलोगी ना, तुम्हारी मूंगफली को आग लगा देंगे, भस्म हो जाएगा ये भस्म। हम कोई ऐसी वैसे नहीं है, ठीक है? हम बरम है, बरम। अरे बाप रे बाप, ई का होई गे दादा? हमका त लागत है बड़की जिज्जी के ऊपर बरम सवार होई गए हैं दादा। तब तो हम कही बड़की जिज्जी कहाँ हमरे खेते में आई हैं दादा चोरी करे। आज तक में केहू खेते में ना चोरौती लुकौती, तो हमरे खेते इनका मिला बा चोरी चुकता करे का। अरे जैसे को ना हम एक सेकंड में जला के भस्म कर देंगे, भस्म कर देंगे। ज्यादा बोल रही है तू। का भा हो दखिनहा बहिनी, केस बड़की जिज्जी बहुत गुस्सानी है? कौन सी बड़की जिज्जी रे, कौन सी बड़की जिज्जी? ए दखिनहा बहिनी, का होई गे हो बड़की जिज्जी का? ललका जिज्जी चुप रहो, चुप रहो ललका जिज्जी, बड़की जिज्जी के ऊपर बरम सवार होई गए हैं। महाराज हमका माफ कर दियो, हमका माफ कर दियो महाराज, हम नादान हई महाराज, माफ कर दियो, हमका बख्श दियो, बख्श दियो महाराज, हमका गलती होई गे, बहुत बड़ा गलती होई गे, अनर्थ से बचाए लियो महाराज, हम नादान हई। बहुत ज्यादा बोल गई, बहुत ज्यादा बोल गई। हम तो आए थे यहाँ देखने के लिए तुम्हारा खेत बारी, हम भेजे गए हैं तुमको बर्बाद करने के लिए, लेकिन हम देखें एक गरीब का ये खेत है तो यहीं बैठ गए, नहीं तो हम अब तक ये जला के भस्म कर दिए होंगे। हमको यहाँ भेजा गया है, भेजा गया है यहाँ पर। ए महाराज, तोका हमरे घर दुआर जलावे खातिर के भेज दिहे बा दादा? ऐसन कवन दुश्मन हमार ठाड़ होई गए, हम तो केहू दुश्मनियो नहीं करी थे। तू आज के 3 दिन पहले गई थी ना शादी में, शादी में गई थी ना? हाँ महाराज, गए रहे शादी में, हमरे नैहरे में पितैरी चाची के बियाह रहा है, उन्हीं के बेटवा के, उन्हीं की शादी में गए रहे महाराज, कौनो गलती होई गई का? जहाँ पर गई थी वहाँ तुझे देखकर बहुत सब जलते हैं, जलते हैं वहाँ पर देख के तुझे। और कर धर के इसके बाद तेरे पैर के आगे फेंक दिए थे काला धागा। नागी थी तू ना, नागी थी, उसी के साथ मैं आ गया था। ए महाराज, अब हम कहाँ नीचे देखब, ऊपर ऊपर तो देखत चली थे महाराज, कौनो दुख दंड हुए के होके वका काटो महाराज, काटो, तोरे भरोसा बा महाराज, संझा सवेरे जल दिया थे तो इनका, अब तो ही हमार रखवाली करो महाराज। और का महाराज, हमरे सबही तो नादान हई महाराज, जवन कुछ यहाँ तुहिन देखत हा देश दुनिया, आ तुहिन ऐसे करे लावा तो का होए महाराज? ए मम्मी, दीदी स्कूले ना जइहैं आज। बड़की मम्मी, तुहका का भइस? ए लड़के, हमको बड़की मम्मी वड़की मम्मी मत कहो, हम तुम्हारी कोई बड़की मम्मी मम्मी नहीं है, ठीक है? बरम है बरम, ज्यादा बोलोगे ना तो ये जो तुम्हारा फुग्गी जैसा बाल है ना, इसको निचोड़ फसोड़ के ना जला देंगे हम। कलुआ चुप होई जा, दहिजरा चुप होई जा। अरे महाराज शांत हो जाओ, महाराज तो नादान है, बच्चा है महाराज, भूल तो सज्ञान से होइ जात महाराज, उनका नहीं पता है महाराज। का लेबा आखिर महाराज, कैसे जाबा महाराज? बरम देवता, एक ही गाना सुना दी तुमका। सुना दे बच्चा, सुना दे, तुझे गाना सुनाने का मन कर रहा, सुना दे। सैया जी गइले हैं जब से बहरी, रतिया के रतिया पहाड़ दिन हारी। सैया जी गइले हैं जब से बहरी, रतिया के रतिया पहाड़ दिन भाई। का करी हमरा करेजा डाल डाल के, दिलवा ले गइले हो, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। 4 दिन भइले गवना करा के लावे दरदी, छूटल न रहले देहिया के हरदी। 4 दिन भइले गवना करा के लावे दरदी, छूटल न रहले देहिया के हरदी। जियरा रह गइली हमरा हार के, दिलवा ले गइले, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। रतिया के रतिया पहाड़ दिन होइल, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। तुम्हारे गाना से हम बहुत खुश हुए हैं बचवा, बहुत खुश हुए हैं, बहुत खुश हुए हैं। बोल, मांग, मांग, मुझसे क्या मांगेगा तू? देखो महाराज, अगर अब इहे गाना अपने बड़की मम्मी के सुनाए हुई तो 10 रुपया दे देती, तो हमका 10 रुपया दे दियो महाराज फिर। भैया काटो, चुप हो जा, तुका 10 रुपया पड़ी बा हियाँ, घर में आग लाग पड़ा है। देख बचवा, हम तुझे ना तेरे बड़की अम्मी से 10 रुपया दिलवा देंगे, लेकिन तब तक तुम उसके घर पे मूंगफली भेजना खाने के लिए, जब तक कि उसका आत्मा संतुष्ट ना हो जाए, तभी हम भी छोड़ के जाएंगे और उसके शरीर में बैठ बैठ के हम खाएंगे। ठीक है, जब आत्मा संतुष्ट हो जाएगा तो हम तुम्हारा सारा दुख दर्द मिटा के और तुम्हें बख्श देंगे, नहीं तो हमें भेजा गया है तुम्हारा घर जलाने के लिए, परिवार तोड़ने के लिए। महाराज, अरे महाराज, हम रोज एक टोकरी, एक टोकरी मूंगफली, एक टोकरी मूंगफली हम पहुँचाइ दिया करब महाराज, लेकिन बख्श दियो महाराज। हाँ तो ठीक है फिर, लो अपने बड़की जिज्जी जो हैं उनको संभालो, हम जा रहे हैं और उसके घर पे मूंगफली भिजवा देना। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठो बड़की जिज्जी, बड़की जिज्जी उठ जाओ, उठ जाओ बड़की जिज्जी, एतना हाथी अस का शरीर हमरे लोगन उठाए ना पाउब भाई। अरे दादा, का भय रे, का भय ललकी, दखिनाही पूरी देहिया पिरात है हमार। बड़की जिज्जी कुछ नाई भवा, उठा, उठा, चलो घरे जिज्जी, बाद में बताउब सब बात, नहीं सगमा में आ जाबू बड़की जिज्जी, उठा। देखो भैया बाबू लोग, ई चालाकी हमार, न चोरी पकड़ी गवा और माल का माल मिल गवा। ए ललका जिज्जी, हमका लागत है बड़की जिज्जी के ऊपर फिर आए गए, बरबरात है। अरे दखिनाही, का आए गवा हमरे ऊपर? कुछ हुआ चढ़त है का दादा, उठ नाई पावत है हम। जिज्जी उठा, कौनो खान चलो, चलो जिज्जी घरे चलो।